तैं चला, मिल लीजिए। हाँ? चला। चला। रहा दे बहन, सब बाद में। चला। देख लिया, देखा पहले। 3 साल के बाद इनका सब चल गया है। पहले सुना। हाँ। ये हमारे घर एक पतोह बनावे लाया है। पानी के फोन आई इसको। अरे, कौन बहनी? हेलो, हाँ अम्मी, नमस्ते, नमस्ते। और भले हैं? हाँ, हम भले हैं। आवत ही, तैयार होत रहे, एकदम जान रही है, लिपस्टिक ये लगावत है, वो तैयार होत रहे। का करी, जानती नहीं, यहाँ हमरे मनई गिने भरे कहाँ, बस करे भरे केउ ना आया है। अब सबेरे जात ह, गेहूं सेहूं काल माड़ा रहन, ओका बोरिया में भर ओर के ड्राम उराम में भरे, सब भरे, बनाए खियाए, जौना एक जनी यहाँ, ओए, वो तो और जौन आटे चुरैली, वो हमेशा घूमती रहत है, निकरी होए का तो दूसरे दुआरे, झुझुआत रहत है। अब का करी, जब हमरे जौन आटे अम्मे बाबू ना बोलते हैं, तो हमारा कौन इतना बड़ा अधिकार है बोले का? हम वो ऐसे सहत है, ठीक है, आज ना तो कल दूसरे के घरे जइहें, पता लागे, जब अपने बिटिया के साथे ऐसे तरह होए तो जैसे सानत जइहें ना, वैसे पोवत ना आई तो बताइहें। जौन नंदी यहाँ, जान ला बहुत इरखा दोखिन यहाँ, पसंद आती फैशन, फैशन तिनका देख ले, और आकाशे उड़त रहत हैं, रोजे एक सेट खरीदत हैं, बन रहा है। चलो ठीक है, हम परेशान भी ना आवत है, जानती नहीं है, हमरे घरे खाल का बताइए बाबू, अब तो कहीं बता दे तो घरा का बताओ। ठीक है, रख। इनहू के ना पता है, इतनी जून होई के कहे तैयार हुआ, कहता बस, बस 10 मिनट में आवत है, अबे तक इनके 10 मिनट ना आए था, जी और हमार जी जी आई यार। दिल के दर्दियों के दवाइयों ना भेटाता। अबे कानी कहाँ रह गए, अबे आए नहीं। सब लड़के स्कूल के चला गए, कानी क्या करत हैं, फोन करी देखी तो। अब जान में केहू पिएला। के? ओ, स्वीटी। हेलो। हाँ, स्वीटी। कहाँ रह गए हो? अरे, कहाँ रह गए? हम आवत रहे, वहाँ साइकिलिए पंचर होइ गया रस्तों में, पता ना है कैसे। तू ना पंचर हो जा, हम तो सोचत हैं। नाही, हम ना पंचर हो गए। वो कहत है, हम इतनी देर से लखत है, सारा लड़कियां स्कूल के चला गए ने, हम तो कब से इंतजार करती बगिया में भी आ नहीं पावत हा। बस आवत है तो गुरुजी हमका मुर्गा बना दे रहे हैं ना, ई बारे टाइम थोड़ा लेट हो गए है। मुर्गा बना दे, का अंडा दे बारे मुर्गा बना दे ने? अंडा ना, तोहरे चक्कर में, जानती है? हाँ, हमरे चक्कर में का? अब पता ना, इतना खूबसूरत या हम तोरे जानती है, तोरे ऊपर एकदम फिदा हो गई, जान ला, पढ़े लिखे में मन नहीं कहता है। हमरे घरे वाले भेजा नहीं पढ़े, हम वो पछवारी बैठ के चैटिंग करी तोसे। हाँ, तो आवा जल्दी से। आवत है, मोक तिरा है? हाँ, यही बात है, हम चला। जमुनिया के बिचवा में। ठीक है, ठीक है। ना ही देखा ना अटक जाबू, तू बीच में ना रहू, एक्के रहू, हमरे सिवा ना हो चाहिए दूसर को। अरे भगवान, हमू जमुनिया के बीच में। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, रखा होते तुरंत। आवे यार, जितना हमका वेट कराए हैं ना, ऐसे दुगुना उनसे वेट कराओ हम। पहुँचे तो मेरे लगे। स्वीटी, मैं आ गया, दिल चुराने मैं तेरा आ गया, स्वीटी। ठीक है। और ठीक है, साइकिलिया पंचर हो गया ना यहाँ। कैसे पंचर कर दे रहे साइकिल? अब का करी, गर्मी बहुत ज्यादा है, जानते हैं, हवा ववा चलत नहीं है। तो और हम दे रहे चलावे, तू पंचर कर दे ना। कब से लखत है हमका? 3 घंटा से लखत है तोका। 3 घंटा से? और का, का लागत है तोका? अब तोहरे बिना जानती है, हमहू बेचैन रहे, जान ले पढ़े नहीं। हाँ, पढ़े ना, बहुत पढ़े नहीं। स्वीटी, तोसी एक बात कहे का है। हाँ, बोला। हम आई गए, स्वीटी। ये बार बार काहे खिजियावत है हमका? जौन बोला का एक दाय बोला ना। एक बार बोले, का बताई, तोहरे लगे रहे के बात जानती है। एक बार का हजार बार बोली तो हमारी इच्छा नहीं भरते, जान ले। तोसी इतना सच्चा प्यार है, इतना सच्चा प्यार है। तू जब से आई है ना, कुछ हमें याद करे चले तो पढ़ाई लिखाई में कौनो सब्जेक्ट ना, दिमागवा में तू चले लागत हो। सही, सही। सही, सही। अच्छा। कितना मया था हमका? बहुत ज्यादा मया आई थे। छोड़बे तो ना हमका? नाही स्वीटी, तोका अपने जान से ज्यादा मया थे। का थे स्वीटी? एकदम ही बोल दे हमका। का? अरे भाई। का बताऊबा? बोल दे भाई। I love you. I love you too. ला तो कबरे टकोरल ही। एका नमक लगाए के खाबे। नमक मिर्चा लगाई खाया है? हाँ। नहीं, नमक हम लगाओ, मिर्चा तू लगाओ। ठीक है। कहा तो ही? कहाँ, कहाँ? चलो, चल घूमे। चला। चलो। चला। चलो। चल, चल। आगे बैठू, पीछे? आगे तो डंडवे ना है, पीछे बैठ जाए। नहीं, आगे डंडा है। कहाँ बा? ना बा। नाही है शायद। चला फिर। चल, साइकिल तू चलावा, हम बैठे हैं। तो आओ, कुछ दूरिया ले चलो ना, तो फिर चलाओ ना। याद रखी ना सनम, मार डाले। धरती के राजा, हम रानी नील गगन के, ओ हम साथी जनम जनम के। तू रानी हऊ गगन के, हम राजा हैं गड़ही के। जा, मजाक करत हो तू। अरे जवने कलेजवा में करलू पढ़ाई, लइका लइका में होला लड़ाई, होला लड़ाई। ता ऐसे आदे है, लड़िए, लड़िए सारे है ये। अच्छा। लेकिन जान ला, हम तोहरे सिवाय केहू के जान ला, केहू के से हम जान ला, केहू के चाहित ना, जितना तोहका चाहित है जान ला। सही। तू हियाँ बसा, तू हमरे हियाँ। अब बाबुओ कहेन हमरे। का कहेन? कहेन बेटवा घरे के लेंटर होइ गया, तहाँ इंटर होइ गया, तहाँ सीधा रिश्ता तय करउबे कतहूँ। अच्छा। तो हमहीं से करबे ना? चला बतउबे। हाँ? का कहे, कुछ कहेगा? चली? अब कहाँ चली? तहीं चला, मिल लूँगी। हाँ? चलो। चला। रहा दे बहिन, सब बाद में। चलो। ना। चली? चलो। दे दे। का? अरे वो है। का? 10 ठे रुपया। हम सोचे पंचड़वा बारे और का सोचत है तू? तोर लगे 10 रुपया नहीं बा? नाही है। जा, हमरे लगे 1 रुपया ना बा भाई, एको। चला, ले साइकिलिया अपन जा, जा। लाओ। नहीं तोरे घरे वाले इंतजार, कहा तही कल आऊ, हाँ? हाँ, आऊ बा। इंतजार करबे ता। पक्का? ठीक है। बाय। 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 स्वीटी मेरी जान। दिमाग खराब है, फोने फोन, फोने फोन, 10 मिनट, 5 मिनट सब बहाने करत रही हैं। इंतजारो कौनो हद होत है? जय जने है ना, अगर हमका कतो जाए क होत, कुल घरो गायब होइ जइहैं, पता ना चले कहाँ हाँ। का भौजी, कतो जातिया का? हाँ, जात तो ही। काहे का, तोका कौनो दिक्कत परेशानी है का? कौनो दिक्कत ना है, लेकिन जात कहाँ है? तू कहाँ से आवत यहाँ पे बताओ, हमारे बाद में पूछू। हम तो यही गाँव में करे घूमे। हाँ, तोका तो बस ये घूमे, तू जौन कारनामा करत है ना, बहुत अच्छी तरह से तहा जानी थी। का करत ही हम? उ तो जब समय वक्त आए ना तब बताउब, वे ना बताउब। एका जिन सोचू भौजी कुछ ना जानती, सारा तहा करतूत जानी थी। जानती, ये तू फैशन करा और झुझुआ और तोका कौनो काम ना, ना। तुहू के घरे जाबू ना, तब पता चले कि नंद भौजाई कैसे होत ही। समझू, जितना हम सह डालत है, इतना दूसर भौजाई होती तो कबो ना सहती। जौन मत कहत है करत या ना, ना करत या, खाए के राठी बहाए के चली जाती है रंग झार के, सारा सारा दिन आप घूमत या, कहाँ जाती है, कहाँ होता है, बाप महतारी कोनो खोज खबर है? हम कहे जब बापे महतारी ना बोलत है तो हमका का जरूरत है बोले के? बसनो माजे है कि नहीं? कहाँ जहाँ जाई तोका मांज धोए बने चुरक दो चार दिन के ना धई दी। आवाज लू। भौजाई अहू करबू, हमहू अपने घरे जाब बियाह, त हमहू अपने घरे करबे। हमका तो ऐसा लागत है तोहार बियाह करे के नौबते नहीं आई, जौन तोहार काला बाला है, अब इन्हें सब दिखात बा। कुछ कहत या का? नाही, कुछ ना कहत है। ये कहत है, जहाँ जाबू ना, सानत जाबू, पोवत चली आऊ। और का कहबै? मोबाइल दे दे यहाँ इनका, आराम से रोज एक सेट नया कपड़ा खरीदे के कह दे, बस। तू जब मुँह उठाबू, तब बैग लेबू, नैहरे चल देबू, और कौनो काम ना है। बियाह, भैया के तबरे बियाह कइके तोका लाए हैं। हाँ, तोका बनवे खियावे बरे लाए आए हैं, और तो हमका कौनो काम है ना। तू दिमाग हमारा ज्यादा ना खराब करा, आगे से तो भैया दिमाग खराब करे यहाँ। कहीं कहाँ चला गया, इनके आवे टाइम ना होता, ऊपर से तू हमारा दिमाग चाट लेती है। काहे का, तोका कौनो दिक्कत परेशानी है का? या देखा, एक तो काम हुआ भवे ना भा, इनके सब हियाँ अलग चलत बा। इनके सब की महाभारत रोज होत रहत, का हो मैया बा घरा। ये सब जनी इहे चाल रहे ना, तो का दिन मर मुराई जइहैं, का तू जान लेहा। मैं समझा नहीं सकता तो। तू समझावा, तोहार पतोह वही, तोहार बिटिया, हमरे समझाए भाई, उनहु के लागे, उनहु के लागे। चलो ठीक है, हम इनके समझाओ। हाँ, ओका समझावा। जो ना चाहो। तू का चाहत कि हमका एका बतावा तू? हम कुछ ना चाहत है। कुछ ना चाहती है तो फिर काहे हमसे का पट्ठैठिन करे? आज आवन ना बाबू, और तोरे भैया सारा तहार कारनामा बताई थी। का भा? आ गया तू, तहार 10-5 मिनट होत है कि ना, कब से तैयार होके बैठे, इज्जत से हम रहब नहीं, लगते चला अब तू। अरे, तो ऐसे छूछा चली, अब बाबू के लिया के रहे, पैसा के जुगाड़ में कराए। जब पैसा नहीं मिलत का हो, और सबसे ज्यादा तो जो घर में पहले से किचाहिन शुरू है, तू सब ई रोज महाभारत फाने रहत है। अब जब तोका ससुरारी जाए के होत ना, तब तोहरे पैसा ना रहत है। अरे, तो पैसा अब जुगाड़ में गए, अब हुआं ससुरारी जाते छूछे, हम तो ना जा भैया, जौन कहा साहब, हम तो बताओ। रेडी बाटू। भियान भी नौखा रामायण बैठे, पर मायने में बारात जाए, खर्चा ना लागत। हाँ, तुम्हारा रामायण बैठे था, ये महाभारत चालू बा। और का, अपने घर में कबो रामायण न कही है दोनों जन। अच्छा बाबू, अब हमार दिमाग खराब है ऐसे, और इनसे हमार औरो दिमाग खराब है, का बता देता है। का बा, कौन दिमाग खराब है उनसे तोसी? हम कहत हई, हम मान ला पतोह है, हमार जौन फर्ज है तौन करी थी। ए बिटिया ही इनहु कुछ फर्ज है, इनका कबो बोलत है, डांटत है, इनका दे दे आखे मोबाइल। जो कौनो आए पाई तब तो बोली। इहे बतिया, इहे बतिया, तोहरे पीठ पीछे का होता तोका पता ना चले। ओका तो आँख बंद कइके भरोसा करबे, काहे बिनु को तहार बिटिया ही ना, हम सब तो दूसरे के बिटिया ही। नहीं, नहीं, मतलब जितना उनके इज्जत बा उतना तोहरो बा, ऐसा ना है ना। हाँ। लेकिन कुछ कमी पाई तबे तुहू को बोली, उनहु को बोली। हाँ, हम बतावत ही ना कमी इनका। हाँ। कमी इतनी बड़ी है ना कि अब तू अपन नाक निकुरा बचाऊ ले, इहो जान ले, मोबाइल दे दे है ना। हियाँ तक बात पहुँच गया है। हाँ, हियाँ तक बात पहुँच गया, तब तो मोबाइल दे दे है। ना बाबू, ना, ये बढ़ावत चढ़ावत लड़ावत यहाँ। नहीं, आज तो हम बताएंगे, छोड़ब। जानता है बाबू, हाँ। ये जौन आटे एक ही लड़किया से बतलात है, ओकर नाम है अनुज। हमेशा फोन आवत है, लैला फोन भागत रहत ही, बहुत दिन छुपाए बाबू, हैं। हाँ? ई बात हमहू जानित है, लेकिन आज तक हम बतावत ना रहे। इनका हरामजादों का, तू जानत है? हमका सब पता है का, लेकिन हमका का जरूरत है? हाँ। अब हम कहे तो तुहू के लागत जो ना तू कुछ कहता है। विश्वास है ना? तोहका का जरूरत है? तोहरे घर कौनो बात तो होए ना। हमरे घरे बात या, लेकिन विश्वास बात तो ना इतना है कि हमरे बराबर होई की बात नहीं है। अब हमार सेफ्टी ना है, हमका कहिए तू सबे के होता है बोले वाले। या ये नहु बोलत ही, नहु की गलती, हम बोले तो महू का। अब बतावा। का नाम बताया? अनुज, अनुज। अनुज। ठीक है बेटवा, आई। अरे जंगली बेटवा है, जंगली ना जानते हो पूरा उन्हें कहे? हाँ, हाँ। वो बहेल रहे बा, स्कूल कहे स्कूल जात है, स्कूल ना जाए। ये वो आपे दोनों जने आपे उड़ा रहत है रोज, जहाँ मर्जी कहत है, तोहरो खोजे खबर ना रहत। सबसे ऊपर होता, हम तो कहते हैं चला उनके हियाँ, इनके फैसला करा और का। आ इनका मोबाइल ही लगते ले ना, तो फिर हम अगर ले लेब ना, फिर हो जाएगा गड़बड़। नहीं बाबू। नहीं, कुछ नहीं। जब इतनी बड़ी बात है, चला, उनके यहाँ मोबाइल चले। चलावत हैं। हाँ। इनका लिया के चला हुआ। बिल्कुल लिया के चला। तब पता लागे ना कहीं कैसे का बात रही। गाँव में पूरा बेइज्जती हो जाए, हमारा का फायदा मिले हमका? ई बरे हम कहे बता देत ही, कहीं हमका बताऊ जिन, लेकिन मुँह तो जिन बरो बता देते, दिमाग ना खराब क्यों? अब हम चली से। ये बरे माँ बतावत ना रहे, ना हम बतावत ही, ना वो बतावत रही। लेकिन आज सर से ऊपर पानी हो गया, हम कहे बताऊ ना तो ई घरे की इज्जत के बात गया। चला अबे कुछ ना बा, पहले उनके हियाँ चला, पहले वो का दे। हाँ, तो आज कैंसिल करा। हाँ, मतलब बिल्कुल। सब हियाँ रामायण बैठे, हम भाई आवते संझा चला, पहले इनके काम फाइनल करके आई। जाओ। जा, लेकिन जल्दी आया, आज संझा तक चला, चला देर चला हो गई। का लखत गया ना, भाई बैठा। जा। जा, करे चलता हम नैहरो ना जाए पाए वहीं, लेकिन चला कम से कम आज इनका मजा अच्छा नहीं है। अब हम एक दिन बाद जाबू, हमका सुकून है, लेकिन इनके पोल तो खोल दीन है, ठीक है। रहा तो बाबू, कहा लिया रहा ना है भाई, सहाय दे, चला, जल्दी बनावत या बचिए, बतावत क्या रहा दे। हम ना जाबे। कैसे ना जाबू? बैठो बताई। बतावत यहाँ ना जाबे। बैठो बाबू, कैसे ना जाए? मैं घर राख ले जाब हम। कैसे ना जाबे? ना जाबे, घर राख ले चले। आज क्या फैसला होए? हाँ, आज क्या फैसला होए? हाँ, बेइज्जती करा लागी है। जंगली के बताई ससुर। जंगली यहाँ हो? क्या हो? निकला बाहरे। राजा आवत है। आओ इधर से साइड। जय राम। जय राम, तोहार ओढ़ाई के दसाई। कावा हो, काहे नजर मारा? सब बात छोड़ा, पहले तोहार लड़किया कहाँ बा, ओका बुलावा। बात करे, काहे का? हाँ, बुलावा। ये कैसे बाबू का हाथ क्या हो? वही बारे तो आवे ही हम सब यार। वह करनवा या जौन की आए ही। अच्छा? हाँ, बुलावा। राजा हम बुलावत है। बुलाओ, बुलाओ, जल्दी बुलाओ। राजा लिया क्या हो? ए अनुजवा, कैसे कमारा बंद कर ले रे? का बाबू? खोल। अरे का भा? खोल दे पहले बताई। नाही कह दे, नहीं यहाँ से आवा। अरे तू निकल बताई पहले। अरे पढ़त ही कह दे, मैं पढ़ाई चल दे। अरे तू निकल ही आवा ना है तो मैं तो काम बढ़िया से पढ़वाओ। निकल, चल, चल निकल, चल बे। ले आइए का हुआ बतावा। पहले ई बतावा, कहो, तू इनसे बतलात है, हमरी बिटिया से? हम इनका जनबे नहीं करित कि यही है। पहली बार इनसे मिलता है। ये तो कहत हम जनबे नहीं करित। नहीं बाबू, ये नहीं बतला। हाँ, तू पढ़े लिखे जाता है, ये सब करे जाता है? अरे बाबू, हम कॉलेज से घरे, घरे से कॉलेज जाए, इनका हम जनबे नहीं करित। ताऊ कथा भी ना हो रहा, लेके आए हैं यहाँ। अब पता ना, फंसावत यहाँ हमका। भाई जानते हैं? ना, पहले ज्यादा झूठ ना बोले हमसे, का जान ले, हम जाने तो सब। मोबाइल हम छोड़े ही, समझ ले भैया, नंबर जहाँ आवत हो। ना, ये लाइक मोबाइल पे धर दे जाता है, का बात? ये के नंबर वाला ही? हाँ, देखा। नंबर हो गया? अरे हमार ना वो गलती से होई के हो गई, डायल करे होंगे। और तो गलती लाग जाए। तू सुधरबे कि नहीं? इनका सुधारा तो सुधारा नहीं, हम सुधारब इनका। नहीं, अब इनका हम सुधार के छोड़ा, पता, पढ़बे लिखबे कि तो शादी ब्याह कर दी। कह दे, लेकिन हम इनका नहीं जाने, सदिया कह दे, दिक्कत नहीं है हमका। सदिया कह उठबे गए, लेकिन सदिया नहीं करे कोई। कैसी? नहीं। ना, हम शादी ना करबे, हमका पसंद ही नहीं है इनसे शादी करबे हम। तो काहे वादा करत रहे अभी? कौन वादा? तोहरी ना हमरे पास 52 जनी यहाँ कॉलेज। अब देखा है। बहुत 52 जनी यहाँ तोहरे। हाँ, तो हम आपन बेटिया दाब के रखे के चाहिए ना। भैया हो, आज हमका पता लाग नहीं, तबे हम कबो तो आज कैसे पता लाग? तो आप बतावा, कितना दिन से बातचीत होती है? लेकिन हम क्या बतावा बेटी, कितना दिन से बातचीत होती है? आप 3 साल से बता। 3 साल से बात हो, तोका पता नहीं ना? बतावा, हम हो हाँ? भाई, जब हमका ना पता रहे, तबे तो हम अरे, तनिका थोड़ी पता, हम जानत रहे, लेकिन तू जानत रहा तो तोका ना बतावे के चाहिए। अरे आज ले चढ़ के आए यहाँ लड़े। अरे, तो हम कहे का मतलब है, जिद गुहार करे? तो जिद गुहार आज काहे मरे कहे यार? आज कर एकदम मजबूर हो गया सबके, उन्नत का करी? अब बताओ भाई, कहा था शादी नहीं करबे? हाँ, शादी कैसे ना करिए? ना, ना करबे, सही ना होए भाई। ना होए। शादी ना होए। ना होए। सही कहा था बाबू, ना होए। होए, शादी होए। ना होए, ना होए, ना होए। हम कहा था कैसे ना होए? ना होए भाई। जिंदगी बेकार करिए। तो तू आप पहले ना रोक सकत रहा। अच्छा, पहले जाना पाए हो तब तो रोके। बिल्कुल होगा, जाना चाहते नहीं जाना। साढ़े चक्कर में लग गया हमसे। हे देख, हे देखा, हे बाबू, बाबू देख, हे, हे। अच्छा, छोड़ दे रे, हम कहाँ से देखा था, देखा था। देख लिया, देखा पहले। 3 साल के बाद इनका सब चल दिया है। पहले सुना, हाँ। ये हमारे घर के पतोह बनवे वाला है। हमरे सामने जब मारते हैं, पतोह बनोगे इनका हम? अब का करबे? अब हाँ? अब इन्हें नंगई करत है, बियाह के बाद पता नहीं का करी है। अब आज सीना चढ़ के हम शादी कुछ करे। नहीं जानी। जब तू 3 साल से बतलाता है, तो तोका बियाह करे के पड़ी। बियाह तो अब ना होए, ना होए, ना होए। एक जान ले, जा हमरे सामने, अब आप इनका ये तरह सहूर है। 10 जस के चाहिए ना। चला ठीक है, तो फिर जतन ताकत हो लगा ले जाए। खाओ। लगा ले, तू सब लगा ले। लगा ले, फिर इनका तू कह ले, का तो हाँ, चला ठीक है, देखा कर न ले, फिर जानता है। ये देख ले। जहाँ बियाह अरे बहुत शादी हुई है, हम इंजीनियरिंग करते, कह लेंगे हमरे इंजीनियरिंग करता है, बहुत रिश्ता होता। हम देखा। हम बतावत है, समझौता हो जाए। समझौता हो जाए, यह कौनो मानवता है राजू नहीं के? अरे तो बताओ, हमरे सामने चढ़ के मार दिया है। 3 साल भर इनके दोनों जने यहाँ पे, मतलब, सेटिंग मीटिंग यहाँ आज हो सकता तो सेटिंग मीटिंग यहाँ तो फिर कतो मंदिर संदिर में सुन ले, एक चीज और। एक चीज और सुन ले, हमारी बात। अगर इनका दू जने के बियाह करावे को, बियाह करा जा, हमरे घरे आवे के जरूरत ना है ना, और ना इनका दू जने के रहा दे। एका पक्की बात जाए। कर, बहिन है, दाई छुतेहर यही है, बहिने पीटत समझ गया? हम ना करबे शादी इनसे, शादी। सुना पहले ज्यादा, अब दिमाग खराब। हट गया नहीं, भुला जा के तू। हाँ। हाँ, अब आ गया है, हाँ, अब भुला जा। बात ये यहाँ आई के। नहीं, अब भुला जाबे। देख ले, अबे तक तू ध्यान रहे ना, भुला गया था। अब तोका अगर ऐसे बियाह करे के बाद, तोका हमरे घरे राज ना आएगा, सीधी बात जान ले। अब चाहे रहा घरे, चाहे ना बियाह करे के पड़े, चाहे किराया तो ठीक है, जाए किराया लेके रहा है। हाँ। जाना एक बटो हमारे बरे नाही बा। ये बरे के समझ गया ही नहीं, मारे यार, नाक कटा लिया है तू। तनिक छूट पक्का पाई गया, अपने मन को क्या? और इतनी रुपया फीस फटक्का देत ही, और तू ले जाके बर्बाद करता है। अब ना बोली है। हाँ? पढ़ाई लिखाई सब मारता, बर्बाद कर देता। अब तू हमार बुराई करावत क्या? हाँ? तू काहे मारता? तू बुरावत क्या? हाँ? उनका जिन मारा। सुनो, का उनका ना मारी, तो का मारी? हाँ? अच्छा, तो हमरे सामने जिन मारा। सुन ले, जोने रोकत हा, मारता ही अपने, तो काहे रोकत हा? तो लिया जा घरे मारा। अब इनका भगवती गाड़ू तकलीफ होता है। हाँ। अब पता ना ये समझ में आई सर। लिया जाओ अपने घरे और जौन मन कहे तौन कह ले, हाँ, समझ गया कि नहीं? अरे यार, नाक कटा दे गया। अब कहा था भाई, ऐसा नहीं होना चाहिए। ए, तू कम मजा करत रहो, बगिया, बगिया। चला, बैठा हूँ, पता लागे। ए, ना साथे चलेंगे। No, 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 no. कहाँ लिया जा, लिया जा, जाए? अरे, नहीं ना जाए। बाबू, ज्यादा प्यार करें इनसे हम। नहीं। सच्चा प्यार करते। जा फिर सारे आवाज से बाहर जिन घरे। अच्छा, ना जा। समझ गया कि नहीं? चला। नहीं, चला। जा। ना जाएगा, चला। जा, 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 कहाँ लग जाएगा इनका रखा? इस तरह थोड़ी क्यों है, शादी किया हो तो खुदा है वो। इतना ना परेशान हुआ, शादी ना करी हम, तो कर लिया, चलो। चलो। चल। No, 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 no. का भा? सुन लिया, जब तक एकर बियाह के फैसला न हो जाए, तब तक घरे से बाहर निकल न पावे। नहीं तो एक मोबाइल चाहिए। ई तोहार जिम्मेदारी है। ओका बता देते ही। ई हमका खुदइ बंद कइ दे घरा में। अगर तोहका ई बंद कइ दे तो हम सबे के था बरे। ठीक है फिर। ऊपर निगरानी रखा बस। लेकिन हम निगरानी कैसे रखबे? अब तू लाए दे इनका, चला घर में बंद कइ दे, हमका लिया के चला नैहरे। हाँ, नेवतवा हो जाए। हाँ, नेवतो हो जाए हमार। तब बाद अब तब तक के ठंडा ही हाँ, तब तक इनका दिमाग को एकदम ठंडा हो जाए। बंद के रहो, और हम तो बिल्कुल ताला न खोलब, ये जाने रहा। बाबू, खिड़की कहीं एक खाना वाना देवाए देहा। सब दे देता। लेकिन निकले जिन देहा। चला, चल।